लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे बच्ची हे। का हऊ? हम कहत रहे कि कलेजवा में मार्कशीट मिलता कि नाहीं मिलता? अरे का चचा, ये उमर में मार्कशीट खोजत है, का करबे? इतना दिन नौकरी नाहीं मिली, ये नाते मार्कशीट नाहीं ले गए। अब हमें नौकरी लगे वाली बा विदेश में ना, तो मार्कशीट चाहता, डिग्री चाहता। अरे चचा, कौन नौकरी लगाता? चच्चा फिर बोला, अगर अब चच्चा बोला ना तो हम ना बताउब। अच्छा भैया, ठीक बा, बतावा। चला ठीक बा, तोहूँ बताई देत हई, अगर करे के होई तैयार होइ जा। हे देखत है, दुबई की 19 साल पुरानी कंपनी के क्लाइंट इंटरव्यू, स्केल कंपनी, 25 जून के गोरखपुर में, 27 जून के आजमगढ़ में, 28 जून के वाराणसी में इंटरव्यू है। अच्छा। HVAC technician बा, इलेक्ट्रीशियन बा, प्लम्बर के बा, डक्टमैन के बा, AC technician, arc welder, pipe welder है। ठीक है। जितना लोग ITI किहे हैं, पॉलिटेक्निक किहे हैं, समझ गया। डिग्री बा, उनके लिए बम्पर वैकेंसी बा। क्या बात है सर। भैया, ग्रीन वैली जौन कंपनी बा ना, बहुत ट्रस्टेड कंपनी बा है। जितना काम करत है, जेन्युइन करत है और बहुत अच्छे तरीके से लोगन के वहाँ काम करवावत है, ट्रांसपोर्ट मिलत है और रहना, खाना, वीजा, सब काम करवाए, ट्रेनिंग दे, तोहार बहुत कम खर्च पे मेडिकल बन जाए, सारा चीज कंपनी कई के दे बहुत कम समय में, जाना? क्या बात है सर। तो यही हमार इंटरव्यू बा, उहे जाते देवइ, तो कहे ना कि आपन टेक्निकल वाली मार्कशीट लेके आवा। तो भैया, मार्कशीटिया अब चाहबे करे ना, इतना दिन बेरोजगार रहे ना चाहे, अब तो चाहे ना। अब भैया, आपो सबके कहत है, अगर जेके विदेश जाए को, नौकरी करे को हो, तो ग्रीन वैली के ऊपर नंबर दे स्क्रीन पे, कांटेक्ट कैला। और भैया, भुला जिन, 25 जून के गोरखपुर, 27 जून के आजमगढ़, 28 जून के वाराणसी में इंटरव्यू हो, जाए के दे दा, सेलेक्ट हो जावा भैया, तो जा दुबई कमा धमा, अपन परिवार अच्छे से देखा। अरे चचा, हम बतावा, हमहू इंटरव्यू दे दी, हमहू मार्कशीटिया ले है। फिर चच्चा कहे, हम ना लिया जाब। अच्छा चच्चा, ना भैया, लियाए चले। अच्छा, तू ही खड़ा रहा, हम मार्कशीट आपन लेके आवत है, तब दोनों जने चली आजमगढ़ सिकरौरा में इंटरव्यू दे। अरे जा भैया, जल्दी लेके आवे, हमहू चलत ही। हाँ, हाँ। चल भैया, बैठ। चला, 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 चला।